बेटवा मोखन, ए बेटवा। हाँ बाबू। गाड़ी लेके गया ना, तेल भराइ लावा टंकी पर से, हमें सबेरे जाए के बहुत दूर और सबेरे टंकी रहत बंद। सही कहत हा, ठीक बाटे, जाते भराए आवत हाँ, जा भराइ लावा। हेलमेटो देई? नाही, वैसे हम भराइ लेबै। ना दे तब तेलवा बिना हेलमेटे के। हाँ, दा तब ले जाते हाँ, लगाए जा। हाँ। जा भरा के लेके आवा। लिया तेलवा। बाबू, तेल देहन ना टंकी पे। नाहीं देहन? नाही। अरे, त अगवा उ टंकी रही, जाए के ले आवा। सबेरवा हम कैसे जाब, अन्हियरवा जाए के बा, तेल नाहीं नेमन ज्यादा। तोहे बतावे के रहा, टंकी पे जाए के बाटे है। जा, एक ही टंकी पे लेके आवा। ठीक, जात है। लाया? बाबू, तेल मिला नाहीं। केस ना मिले? कहाँ गए रहा जो ना मिले? टंकी पे तो गए रहे हैं। कौने टंकी पे? जवन अपने गाँव में टंकिए बाटे है। अपने गाँव में कहाँ टंकी पगला? जवन पानी वाला टंकी बड़क लगा बाटे, गए कहाँ नहीं, तेल वेल ना मिलत। पानी टंकी तेल मिले पागल नहीं ते? तब कहाँ मिले? पेट्रोल टंकी मिलत रहा, तू रहा, उतरा, उतरा, हम जाते लेके आई थे। मारा जवन तेल रहा, उहे चुके दिए जाता है, पानी टंकी तेल भरा हुआ लगा, हेलमेटो हमार दा। जाई ले आई।